अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे दादा, एतना आम फरा है कि देख के हमार करेजवा जुड़ाई गए। लेकिन भैया, कहे के नाई चाही ना, अरे जतना हमार करेजवा जुड़ान है, उतना हमरे गउँवा वाली भतरा काटिन के करेजवा दाह बरत है। काहे से हमरा आम अइसन है कि एतना फरा है, लदो बद देखत है, निगाह नाई काम करत है। बाकी केहू टिकुअरा तक सही से नाई लाग है, जेकर नीक के बउरबो कर रहा, उनके बउरवई झरी गए। लेकिन भैया लोग चिंता ना करो, तोहरे सबका कि एक जने के नाई टूटई दियब, एक जने के नाई टूटई दियब, केहू के दियखई नाई दियब अपने आम के पेड़ हम। और चीखे तो बतिये छोड़ दियो, गाँव भरे से झगड़ा कइले टेढ़ बोलब, ताकि हमरे पेड़ तरे केउ ना आवे। भैया, आप सब सोचत हो बहिनी लोग कि हम टेढ़ बोलब, सबसे झगड़ा कइ लियब, ऐसा ही हमरे गाँव में हुआ था। भैया, आज थोड़े टिकोरा टूट रहा, खाई लिया, हमरे खांसी बहुत आवत है, कुल चोपवे चुअप रहा, जरा जाए वहाँ। हमरे गउँवा में ऐसे हुआ था, जो केहू का आम, इमली, कटहर, बड़हर, नेबुआ फर जाई ना, अरे तो गाँव भरे से बोलिहैं नाई कि सीधे बोल दिए, ठीक है, कि ऐसा न हुआ बोली तो हमरे पेड़ के तरे आवे। हमार आम फरी गई हे बहिनी दीदी, हमार आम फरी गई हे बहिनी दीदी, अरे हे बहिनी दीदी हो, हे बहिनी दीदी, हमार आम फरी गई हे बहिनी दीदी। अब की हम एतना अचार बनाइब, एतना खटाई बनाइबी कि अब काव कहियो, बनाए बनाए पूरा हम धइ लेब जार एक जार भरि के और खूब खाब। बड़की अम्मा। ए, आज पहुँचे है। का हुआ बड़की अम्मा, का हुआ बताओ? अरे अम्मा, अब की पेड़वा बहुत फरा है अम्मा, लदो बद हाय रे दादा। अरे अम्मा, निगहिया काम नाई करत है, हम तो पिछोरवा अइबे नाई करे रहे। नीचे ताक, नीचे, नीचे, नीचे ताक, नीचे। पेड़ के लंग कत्तई नजर ना डालो। अरे बड़की अम्मा, ये तू कवन मेर बदल गयो? पहले तो ऐसा नाई रहे। अरे चुप, जेकर पेड़ फरत है सब बदल जात है ऐसे। बड़की अम्मा, तो हम नहीं देबो। ये आम दे दो अम्मा, हम झर्रा लगा के खाई ले, चटनी पीस के खाई ले। हे बड़की अम्मा, दे दो ना, हम दाली में डाल के खाबे में बहुत नीक लागत है। अच्छा, एक काम करो ना, जाओ भागो यहाँ से, जाओ, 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 भागो, भागो, भागो अपने घरे जाओ। अरे हमारे आम, तुम्हें देख के हमार जीव जुड़ात। मुआ! देखा तो भैया लोग, देखा तो बड़की अम्मा कितना बदल गई। साला हम इनके आगे केहू के नाई मानेन जानेन, इन्हें के साथे साथे रहन, इनके काम करायन। ओ चार ठो आम फर गए इनके पेड़े में, यहाँ तो ये बदल गई। लेकिन अब कुछ तो जुगाड़ लगावे पड़ी, कल्लू कम नाई है। अच्छा हे बड़की अम्मा, चली थे हम घरे। हाँ, हाँ, जा, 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 यही लागे जा, जा, लेकिन देख कहूँ चर्चा न किहे। और सुन, जब पाकि जाई ना, तब पकनारी दियब खाए के लिए, लेकिन अबहीं केहू से चर्चा ना किहे, नहीं अचार खटाई के मंगवैया परेशान कइ दे हैं। ठीक है बड़की अम्मा, जाई थे। भैया चली थई, यही पेड़ तरे बैठ के गाना वाना गाए, भजन कीर्तन करब, ठीक है। सुबेरे सुबेरे सब निकलत है, लेकिन जब दुपहरिया होइ जात है तो केहू घर से बहरे नाई निकलत है। तब हम जाब घरे, तब खाना वाना बनाइब खाब, तब फिर जुड़े ले आइब। अमवा महुआवा के झुमई डलिया, हाँ हो, अमवा महुआवा के झुमई डलिया, तनी ताका ना बलमुआ हमार वरिया, हो तनी ताका ना बलमुआ हमार वरिया। अमवा मुजारी गइले, महुआ कुचाई गइले, अमवा मुजारी गइले, महुआ कुचाई गइले, रसवा से भरी गइले सब डरिया हो, रसवा से भरी गइले सब डरिया, तनी ताका ना बलमुआ हमार वरिया, हो तनी ताका ना बलमुआ हमार वरिया। लियो भैया, गावत बजावत, गावत बजावत दुपहर होइ गए। अब चली पेट पूजा करी, काहे से पेटे में चूहा कूद रहा है। हाँ, और दुपहर इतना तेज होइ गए ना कि केहू भतरा काटे नाई निकली है बहिरे। भैया, लेकिन एक बात है ना, जाई तो है अमवा पेड़वा छोड़ के हियाँ, तनी आप सब देखा किहो। अही रे मोरी मैया, बनावत बनावत इतना घाम होइ जात है। हैं, चला जाओ घास भूसा छोले काटे, तो बनावे में और अबियर होइ जात है। हे मम्मी, अबहीं बनाए नाई भऊ खाना? मने बैठी रहे, बनावत नाई है ना, मम्मी बनाए नाई भऊ। हाय रे, तेरे तो भगवती माई, तेरे भीतर चप्पल पहिर के जा, भाग, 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 अच्छा, भाग, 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 ऐसे भाग। हे मम्मी, तुमसे ना एक ठो बात बतइबे है। कवन बात, बताओ? मम्मी, तोहे विश्वास नहीं परी ना, बड़की अम्मा के पिछुअरवा, अरे मम्मी, इतना आम फरा है, इतना आम फरा है कि तुमसे काव बताई हम। अरे पतिया नहीं देखात मम्मी, पतिया बड़ा बड़ा, झप्पा झप्पा, झप्पा झप्पा। और बड़की अम्मा इतना तेज बोलत ही कि काव कही। कहेन कि बड़की अम्मा, एक ठो आम दे दे, चटनी पीस के खाई ली। कहती, "भागो, भागो, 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 भागो मेरे पेड़ से, भागो, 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 भागो।" तुरंते हम्मे भगाई दीन बड़की अम्मा। अच्छा तो ठीक है, तो चिंता ना कर, आज हम उनका आम ना पूरा झोर डारेन, तो हमहू असिल दखिनहा नाई, तबलदार का बिटिया नाई। हाँ मम्मी हाँ, आज तुहे आपन असलियत दिखाई दिया है कि तू असिल तबलदार के बिटिया हो। हाँ तो ठीक है, चल चल, जैसे जूड़ हुए तैसे चला जाए। अरे मम्मी, जुड़वा में तो बैठी रहा थी, सुबहिया सझवा बैठी रहा थी, वह दुपहरिया में आवा थी बनावे खाए के लिए खाली, ओकरे बाद फिर जैसे सझवा होते तैसे पहुंच जाती। हाँ तो ठीक है, आज दुपहरिया में उनके एक्को आम नहीं बची। चल कलुआ चल, तहूँ चल, हम झोरब, चढ़ के हिलाइब ते बीने। अरे दखिनहा, का करत है हो? हे ललका जीजी, तू आई गई, हम तोहरे ही लगे जाबे रहन। का बताओ? बतावे की है ना कि बड़की जिज्जी के पिछुअरवा वाले खेतवा में जौन थोड़े जगहवा खाली है, वही में ठो आमे के पेड़ है। अब यस लदऊ बद्ध फरा है कि अब तुमसे काव कही। और बड़की जिज्जी एक टिकुआरा नहीं देती कि केहू चटनी पीस के खाई लिए। तो आज दुपहरिया में उन्हीं धावा बोले खाए। अरे मोरी मैया, अब हमरे समझ में आ है, अब हमरे कि बड़की जिज्जी काहे नाई बोलती। अरे बड़की जिज्जी लेके जात रही गोबर फेंके, हम कहन कहा जिज्जी, तब नाई बोली है। ठीक है, हमें नाई पता रहा कि काहे नाई बोलती है, का बात है, अब समझ में आए। हाँ तो चलो, आओ चली तू रही, चलो हम तो ही लागे तैयारी, चलो। आई जाओ मम्मी, आई जाओ, आई जाओ ललका काकी, आई जाओ, केउ नाई है। अरे मोरे बाप रे दादा, अरे बापा रे बापा, ये तो हमार परनवा निकल जाई रे दादा, एतना आम। अरे ललका जिज्जी, देखत है यू? अरे हम तो जिंदगी में पहली बार ऐसन देखेन फरा। अरे एक टक देखेन, देखते ही रह गए, हमार निगहिए नहीं काम करत रे बाप। देखत हो भैया कितना फरा है। अब मोटकी एक अचार नहीं दीस कि एक अचार बनावे दे, चटनी पीसे दे दे हथियाऊ। देखो जीजी, खड़ी होके बतुआओ ना, टेम नाई है। फटाफट फटाफट तूरो भर भर है तो बटोरो, लेके भागो यहाँ से। अरे कलुआ, बटोर बटोर बटोर, हाथ गिरा गिरा, दौड़। मारो ललका जीजी, मारो मारो, आओ झप्पो मारो। अरे ललका काकी, भाई क्यों नहीं करो ना, तो बड़की अम्मा जब आई जाई ना, तो लोचा हो जाई। अरे चुप, एतना आम फरा, हमार जीव लागत है तूरे महिया। अरे ये भतरा काटो लोग, हमारे अमवा झार दिहियो। के हुए हो? कहो भतार काटो लोग, हमारा अमवा पूरा झार दियो। कहो कमाए के दई गए रहियो। अरे जीजी कनवा छोड़ दियो, अरे जीजी कनवा छोड़ दो, बहुत पिरात है कनवा। अरे ललका भतार काटो, अरे हमारा आम तूरे। अरे जीजी हमसे गलती होइगा जीजी, हमसे गलती होइगा, वैसन गलती नहीं हुई। नहीं, नहीं, चलो, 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 भतरा काटो लोग, चलो। अरे दादा, ही दुपहरिया महिया हम मर गए रखावत रखावत। और ये सब हमारा आम तूर तूर के मारिन, सब निर्बूत कर दीन। अरे हमार जीजी, खाली तो आम तूरे ना चटनी के लिए हमार जीजी। दुई आम तूरी भाई, चलो मुर्गा बनो, चलो मुर्गा बनो। अरे हमार जीजी, हम मुर्गा नाहीं बन सकित है। उ काहे नाहीं बन सकती? काहे नाहीं बन सकती, बताओ? हम मुर्गी बन सकित है जीजी, मेहरारू हुई।